अरे दादा, हमरे ससुरिया से फोन होए। हेलो, हाँ, का कहती? अरे यार, ई बताओ कि मने अबहीं हम परसोइहें आएन है ससुररिया से, और तू फिर बलावत हियो। अब आए के रोजे हम ससुररिया में दता रहब, तो तोहरे गाँव वाले का कहिहैं? हाँ? अरे तो हम जानित है कि हम तोहार जीजा होई, लेकिन ससुररिया में भाई यार, तो देखे वालन का नीक पड़ते, कहीं रोजे दता रहता है आए के उनके फलाने के दमदा। नहीं यार, तो देखो यार, दुनिया भर बेइज्जती होत है, तुहूँ बलावत हियो और तोहार बहिनियो बलावत हियैं, तोहार भाभी बलावत हियैं, हैं? अच्छा तो ठीक है, हम अपने भाइन का घर के काम समझाए के और ओकरे बाद में हम आइत है ससुराल, ठीक है? हाँ, हाँ। भैया, कहाँ जात हो? भैया हो? हाँ? हम जाइत है तई फोन आवा रहा। कहाँ? ससुररिया से। अबहीं परसों तो गए रहे ससुररिया। अरे भैया, परसोइया गए हाँ। हाँ, तब का? ये काम किहो कि तू और संदीप भैया, छोटकना, हाँ। दोनों जने काम संभाले रहो अनमोल भैया। तो रोजे रोज ससुराल काहे जात रहा? अरे कौनो काम में कुछ काम बाझ गा होई तो बला ली, सारी सराज हो तो जाए परबे करी भैया। फोन करे रही? हाँ, फोन किया रही और हम जाइत है और जाना तो काम काज देखे पड़ते, घर के नातेदारी रिश्तेदारी है तो। वो नहीं काम देखबो, घर के अपने काम ना देखबो। हम तो अरे यार, घर के तो काम बर्बाद होन जाता है। नहीं तो कौन आई बिलाते दू जने मिलकर तो का कर लेन जाइए? कुछ ना होई, तू छोटकने के यहाँ भैंस गोरू के देखी। सुनो, छोटकने का भेज दियो और भैंस गोरू काम हम सब ओका समझाई देबे, ठीक है? देखो भैया, अच्छा ये बताओ, कै दिन रुकबो हुआँ? बस कुछ नहीं, 15 दिन में लौटिए कर हम। 15 दिन? 15 दिन में, ज्यादा दिन का करी हम ससुराल में रुक के? 2-4 महीने में रुक जाते हो? नहीं, 2-4 महीने न रुकबे। ठीक है। अब की हम जल्दी चलाए, तब की 4 महीना रहे। हाँ, चलो तू ओका छोटकने भेज दियो और जैसे वो करी ना काम समझा दी, बस हम निकल जाइए अपने ससुराल भैया, ठीक है? हाँ ठीक भैया, ओके। संदीप भैया। का हुए? तुम्हें बड़के भैया बुलाइन रहा। ई का करे? वो ससुराल जात बाटे। तो हम का करी जात है ससुराल? तो कहत रहे कि सब काम हम सबका करे के बाटे, हमें दुनों का मिलकर अकेले कर लीन सब कमवा। काम वाम हम ना करब, हम जाइत है गोंडा और काम और धंधा बताए दो कि काम वाम करिहैं और ससुराल जात है। हाँ। वो तीसरे दिन रोज कुकुरन का चाटे ससुराल में पहुँचा रहत है। वो जानता हूँ, से दौड़ियावा जात है रोज, लेकिन तब्बो नहीं मनते हैं, दौड़ा रहत है। अब तो बड़ा बेशरम है भैया वो। अब 4 महीना गए रह के आए, कहा था कि ज्यादा नहीं भैया, बस 15 दिन रहबे। पर देख लो, कहियो ना कहियो मारे ही जइहें हुआँ ससुराली में अपने। का करे ससुरिया जाके? कोई ना मारी, उनके मेहररुए मारी उनका। हाँ। जाए जाए हमें लागत है कुछ भैया ना मारा गया ना मैं। हाँ। उनका खाली उनका ही मेहरारू मारी। हाँ। और कोई ना मारी। हाँ। दोनों तीसरे दिन रोज पहुँचा रहते अपने ससुराल ना। अच्छा, उनके चक्कर है ससुरारी में कोनो ना? चक्कर? हाँ। जौन सरहजिया उनके नाही और सरीवा। हाँ। अरे भैया, एक दिन देखे चपका रहा है। अरे तो ये तो, उनके ना बिया गए, गए। हाँ। इनका लूटे लेत ही, जितना कमाई लेके आवत है ना, हाँ, सब ससुराल पहुँचावत सब ससुराल पहुँचावत है। घरे का देत है ना, हम्मे दे ना तुहका दिए। यार देखे थे, फुस से जैसे फोन करी, बस पहुँच जाइए, कुकुर के तन पूछ लौता है। ऐसे ही नहीं है और दन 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 पहुँच गई है। हाँ। अब बताओ। ये मेरे के कैसे काम चली यार, अब बताओ, कैसे काम चली इनके? भाइयो हमरे भैया, रोज ससुराल पहुँचा रहते हैं, हम कचुआए दिन, हम काम वाम तो करत करत कचाए गए हमार जीव। हम भाग जा भैया, भाग जा, पक्का बताई थे। भैया रे। का हुआ? हम जाई थे तहीं ससुराल ना। ससुराल जात हो? हाँ बच्चा, और तू घर का जितना पशु गोरू है ना, हाँ। वो अपन काम संभाले, गोबर पानी किहो, और हम जाई थे ससुराल, तहीं फोन आवा रहा बच्चा। अरे दादा। तू कहिया कमवाई करत हो घरा का? अरे मने कमाओ नहीं के, जब तोहरे लोग जवान जवान जब भाई होइगे तो हम का करी कहीं? हाँ, तो तीसरे दिन चला जा, पहुँचा रहा ससुराल अपने चाटे हुआ। चाटे? सब और का। मने कोनो ससुराल रिश्तेदारी में जाब तो चाटे जाबे हो। जैसे तार सराजिया फोन कर दी तो कुकुरन के पूँछ हिलावत पहुँच जात हो। अरे यार, तोहरे अबही ससुराल नाई है, जब तोहरे ससुराल होई तब तू ना जाबो। अरे, तोहरे घर तो ना जाबे कि ना जाबो साल, साल एक एक, 2-2 महीना हुआँ बैठे रही। तो 2 महीना अपने ससुराल बैठा रही तो कोई दूसरे के रही तो कोनो चोरी है वो। बैठा रहा तो कि जबरदस्ती हुआँ जमावा रहा था। जबरदस्ती रही थे। के कहा रहा के तो कुकुर, के कहा रहा? कुकुर का दुरियावा जात है, बतावत है। अरे, कुकुर का दुरियावत है। भैया, हम कुछ नहीं जानते, हम घर का काम ना कर पाइबे, बताए रही थे। का हुआ? हम घर का काम ना करबे। तो मने घर का काम ना जाबो तो हम ना जाई ससुरिया हो? ना जा ससुराल। कइ लिहो बच्चा, हमार पुतहु कइ लिहो। हम ससुराल ना जा, मेहरारू के अपने हिये बुलाई लियो। ओहो, कर। तुमका बताई दे भैया, चला जाए दो ससुररिया। अच्छा, तू ही बताओ, ससुरारी में कौन मजा तोका मिल जाता जो हियाँ नाहीं मिलत है? अरे दादा, ससुरारी में? हाँ। अरे दादा, ई ससुरारी में मजा मिलत है ना कि पहुँचते तो गाँठी से गोड़ धोवा जाए भैया। अच्छा, अच्छा। अब कहूँ सारी सरहज हँस के बात कैलीन, ए हो, तोहरे ससुरार नाहीं है ना? हाँ। जब होई तब पता चली। सारी सरहज जैसे हँस के बात करत ही भैया ना, करेजवा खुश होइ जात है बिल्कुल बाबू। अच्छा, अच्छा। हाँ, एका जाने, और हमार मना घरा गउँवा पे लगते ही नाहीं है। वही ससुरारी में जाए मन कहते कि सारी सरहज के बीच जाई और मजा करी। अरे तू ना जान पाओ, तब की जब गेन रहा 2 महीना रहन अपने ससुररिया, हाँ, हाँ। तो बताई तो तुमका, हाँ। हमार सास 7 दिन तक सासों को अपने नाहीं छोड़े। अरे सुनबो बतिया, हमार सास 7 दिन तक हमें पालक और बेथुआ के साग खवाइन। अठे दिन कहिन, अरे दादा, अठे दिन कहिन, "भैया, का बनाए ली?" हाँ। तो हम अपने सास से जानते हो का कहेन? का कहो? कहेन, "का बनाए लेबो? बताए दो, हम खेतवा चल ले, जब रोजे यहाँ साग के भात खवावे के तो नहीं, का तब करी?" जाबो 4-4 महीना टिका रहबो, तब का पनीर के पकौड़ी खिलाई है? हे भैया, हमें ससुररिया में ना, चाहे दुआरा, मुहारा, गोबर, पानी जौन बहावे पड़ी, हाँ। हम कर लेब, लेकिन पुतोह घर के कमाओ तो संभाल लियो भैया, और हमें चला जाए दो, हमार मना हियाँ नहीं लागत है, मेहररुआ हमार ससुररिया में है। तू अब बर्बाद भयो। अब बर्बाद नहीं। एक काम करो, हुआं ही रहो, तू घरे अइबे ना करो। अब संदीप भैया तू हूँ और अनमोल भैया, दोनों जने मिलके बच्चा हमार घर के काम संभालियो, और हमें जाए दो, और तोहरे लोग का जब शादी ब्याह कर लियब, तब तोहरे लोग ससुराल में जाओ बच्चा, 1-1 महीना रहो, कौनो दिक्कत है? तू ही ना छुट्टी मिले तो हमरे का जाबे? अरे हम तो कुछ नहीं करी थे, बहुत जने परदेसिया भाई लोग जो परदेस रहते ना, ते परदेस से सीधे जाए गाँव में उतरिहैं, हुआँ ससुराल में। अच्छा। अपने घरे ना अइहैं। अच्छा। और ससुराल जाए के उतरिहैं, ओकरे बाद में हुआँ से नहीं गेम खेल के गेम? अरे हाँ, मने गेम खेल, गेम के मतलब अभी शादी ब्याह हो जाए तब जान जाबो। अच्छा, अच्छा। गेम खेल सीधे फिर ससुराल से नहीं परदेस लौट जइहैं। अच्छा। उनके घर वालेन का जब पता चलते भैया, हाँ, हाँ। जब उनके हियाँ केहें, केहें, अरे दादा, बरही छट्ठी परे वाला होई। अच्छा, अच्छा। तब उनके घर वालेन का पता चली कि भैया आए रहा, वो तो ससुररिये से गेम खेल चला गए, तो उनसे तो हम नीक हइये हैं। नीक तो कतना तो हम जानित है। तो हमें जाए दे बच्चा, घूमे ससुराल, हाँ? जाओ, जाओ। जाए थे बप्पू। जाओ, हमहू जाए थे गोंडा। अरे गोंडा का करे हम जाए थे, हम ना रहब, हम अनमोल करिए अकेले, हम जाए थे, हम तैयार हम जाए थे स्कूल। तो ठीक है, तो तुहूँ भी शादी ब्याह भा, तुहूँ चला जाए ससुराल। जाओ, जाओ। जाए तो नहीं देते तो जाओ, जाओ। जाओ, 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 जाओ।